चलते फटाफट पीस लेबै, सब्जी उब्जी भूज देब। लोढ़वा हमार कहाँ गया? हाँ, भल कहे काल उन दीदी आए रहिन, उन्हीं लइके गई रहिन, अबे तक पहुँचाइन नाई। अब जाए के पड़ी लाने, जाई ले आई जल्दी से तब। रोवत का है? रोवत का है? तोके कहि दिहे जाए कि जवन काम कही ओके सही से करा करा, उल्टा सीधा काम जिन करा करा हमेशा। इतना मारत मारत ना, तब की हाथ गोड़ तोन ना रही, एक लोढ़ा फोन ना रहे, अब की मारे एक ही लोढ़ा मुड़ फुट गया हो, अब यहू लोढ़ा फोन ना मारत मारत। जवन काम कहे तो तुरंत करा करा पहले। ई लोढ़वा तैके कहाँ मिल जात रे? का लोढ़ा कमी बा का? कहाँ से लिया रे? मांग के लिया रहे। मांग के लिया रहे। कहाँ से मांगे रहे, मैं पूछत है। के दे दी? नहीं, के से मांगे रहे। का भौजी, तू कहाँ जात हो? कैसन भौजी कहत है, हम तोहार भौजी लागब? और का लगबू? अच्छा चला, कहो हे दीदी, तू कलिया हमरे घरे से लोढ़ा मांग के लेके गई रहू। हाँ, तो ये मांग के ले आई है। कहो हे भौजी, यहाँ बा। अच्छा, ई बतावा, का? तू दू चार ठे लोढ़ा रखे हो का? नहीं, काहे के? चाहे का? नहीं, कवन जरूरी लोढ़वा देत हुई एके? ए, तो मांगे आए रही तो दे दे रहे। मुंह बंद कर रहा। अब सही मारब, पिछोस फूट जाए। हमरे लोढ़वा में कैसन खून लगा बाटे? अरे, पूछत हूँ भाई। अरे भाई, देखा तो गाँव भरे के लोढ़ा मांग मांग हमरे ऊपर तोड़त है। एक लोढ़ा घरे के रहा तोड़ी नाश मार के, ओकरे बाद जब तू लोढ़ा तोड़े फोड़े वाला काम ही न करा, त का करे तोड़ी फोड़ी, बतावा? कहो हे दीदी, हमें लोढ़वा चाहत रहा काहे के कि हम गए सब्जी भूज के आए और बहरे मसाला पीसे बदे निकले है तो देखत है लोढ़वा ही नाय बा, तब से याद आइगा कि लोढ़वा तू ही लेके गा। हाँ भौजी, अपन लोढ़ा ले जा, ले जा, ले जा, तू अपन ले जा। अरे ना हो, तू ना दाल बनाए ले, रहे दो चार दिन लोढ़वा में ये रहे तो फिर बाद में ले जाओ। तो हम मसाला, हाँ, हाँ, वैसे कौनो दिक्कत नहीं बा। बताई ना, हमरे घरे ना मिक्सर बाटे ही है, लेकिन लाइन ना। ए भौजी। लाइनिया आई गई का लागत है? ए, ना, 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 ये भौजी, यार, ये सुना, ए भौजी, लेहे जा तू अपन लोढ़वा जानू। जाए देता दीदी, लेहे रही हो ना, हो तो काम रहत है। अरे काम देखा तो हमरे कपड़ों में कवन काम करत ही। तोहरे से ना ले जा, पता चला जबरदस्ती मांगी, हमरो कपार फोड़ दे। ए भौजी, ले जा। कहा थे ना दीदी, तोहे जितना दिन चाहे तू उतना दिन लोढ़ा रखा, ना देबू तब चले, हम जात ही मिक्सर से काम चलाई ले। काम करे ना, तोर मिक्सचर हौ ना, हाँ। तो कौन जरूरत लोढ़ा पड़े? और ऐसे भी आदमी ना हो कि हाँ मरबू पिटबू लोढ़ा से, तो सब्जी के तो अरे पगला, यही का? ए भौजी अपने आदमी के पूजा करत हिन, मारत हिन थोड़ी ना, तोहरी नहीं लोढ़ा। ना पूजा करी, करवा चौथी दिन ना पूजा करी। मतलब एक दिन पूजा करत ही और रोज पीटत ही उ? हाँ, तो और का, एक दिन पूजा ही होत है। वैसे ना सही बताई तो जब भौजी, हाँ, ए भौजी, तोहार कसम हुए, लेहे जा जानू, लेहे जा अपन लोढ़ा। नहीं, नहीं दीदी, तोहार जितना दिन मन करे, तू उतना, एक काम करो ना, अभी लोढ़ा तू रखी ना, हम जाते अपने घरे। हाँ। लोढ़ा मांगे कभौ नहीं आई। हाँ, हाँ, भौजी, ना जाए, ना। ए भौजी, ले जा ना अपन लोढ़वा। अरे जाए देता, झूठा ही अब है, हमरा ऊपर पड़े लगे। ए भौजी, ए, ए। अरे, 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 अरे। शांत होके बैठे रहा, नहीं तो लोढ़ा सही फूट जाए, और मूड़ तो फूटे बा। अरे राम रे राम, कब तक तई मरबी ही बैठा के भाई? वैसे भी काम करे खाओ ना, दुआ बटोरे खाओ ना। हाँ, छोड़ तब बटोरत है। ठीक। पूरा दुआ साफ कर दो। अरे बाप रे बाप, बतावा, जवन चाल अपने आदमी के मारत हईन, लोढ़ा लोढ़ा कहई कि नाय, हमें तो पता ही नाय रहा, नहीं तो हम आपन लोढ़वई न देहे होई। अब हम आपन मसाला कैसे पीसब, हमरे नाय समझ में आवता। लेकिन अच्छा भवा मांगे नाय हम, अगर मांग लेहे होइत गलती से भी, तो का भरोसा जे अपने आदमी के ना होए तो हमार का होए। हमरो सर ओर फोड़ देती। ना बाबा ना, जाए दे ना, लोढ़ा लेब चले, हम जाते दूसर लोढ़ा खरीद लेब, हमरे मिक्सियो नाय बा, झूठ बोल दे सरवा गजब। अरे पतोहिया। का बुढ़ऊ, तोहउ चला आइबा, ऐसे खोकता उकता नाई। हाँ, ऐसन जनात हउआ कि हम दमा क मरीज हई का? और ई बता, कैसन मैक्सी ओक्सी बात करत हई रे? मैक्सी? हाँ, तही कहत हई मैक्सी ओक्सी ना हो गई। लाजो नाय लागत तोहरे, और कनवा से बहिर होई गवा है। आ हम मैक्सी के बारे में कब हम बोले हैं? अबहीं त कही है तई। अरे, उ हम लोढ़ा के बारे में कहत रहे, मिक्सर, मिक्सर। हाँ, तो ये तरह का, अच्छा, ई बता पहले, चटनी वटनी पिसाई के नाई? नाही, चटनी वटनी ना पिसान बा, कहाँ से पिसाई, लोढ़ा ओढ़ा बाटे नाई। तो का भा लोढ़वा? ए बुढ़ऊ बताई ने, उन जौन प्रदीप के मेहरारू हईन, उन जौन प्रदीप हईन। अरे उ मरकहिया मेहररुआ के का? जौन मरकहिया मेहररुआ है। अच्छा, उनका मेहरारू मरकही हो का? और का, देख गलती से ओकरा सामने पड़ी जिन झगड़ा वगड़ा में, नहीं तो इतनी मार मारत है कि अपने आदमी के मार के ना एक दिन टांग तोड़े रही, प्लास्टर बांध के घूमत रहा। ऐसन करे ओकरे सामने पड़ी जी। ओ नहीं, हमसे काल लोढ़वा मांग के लेके गा रहीन, और हम कहे रहे कि हमार लोढ़वा हमके दे दहू, तो कहे चला ठीक बा। आज वही लोढ़ा आने गए रहे। पहले बैठे दे, तब बैठ के बताओ, हम खड़ा होई न पाई इतना देरी। अब जैसे वही कहत रहे ना कि हम लोढ़वा आने गई रहे उनकरे लगे, हाँ? देखे ह जवन चाल अपने आदमी के कुर्सी बैठाई के और ओकर दुनो हाथ बांध के और लोढ़वा के मार के ओकर कपार है हिस फोड़ देहे हैं बुढ़ऊ, और खूनवा पूरा लोढ़वा में लगा रहा। देख के हमार जीव एकदम रचका होई गा। हम कहे तू लोढ़ा देबे मत करा, हम ना लेब तोसे, हम जाते घरे, हमरे घरे मिक्सर बाटे, हम अपने मिक्सर में पीस लेब। झूठ बोले है बुढ़ऊ। अरे राम रे राम, लोढ़ा बाटे वाला कौनो चीज रहा? जब वो आए रहे मांगे त कौन जरूरी ओके देख रहा रे तई की, हाँ? जैसे हम ना जानत रहे ना, हम सोचे के जान चटनी उटनी या मसाला उसाला पीसे, पीस के लिया के दे देंगी। अब हम ई थोड़ो भी जानत रहे। मालूम हो गई, बलकरिया के जानत ही ने? हाँ। बलकरिया, एक दाई ओकर का कहिया तो तन्नी डांड काट ले रहा, और जवन मार मारे रही ओके ना कि ओकर एक हाथ टूट गया रहा। पुलिस बोलाई देसु, पुलिस जब बोलाएस ना तो पुलिसवा के फरसा लेके रपटाई लेस, पुलिस तक भाग गए, समझी? हाँ? और का? तब कैसे हमें छोड़ दिहीन? छोड़, उ तब तोर लोढ़वा रहा लागत, यही के वजह से। लोढ़वा रहा नाई, हैं? जौन हम मना कइ देहे कि लोढ़ा ना लेबै, हम कहे तू लोढ़ा रखला, हमें देबै मत करू। तो बिना लोढ़ा कब कैसे कुछ पिसाए उसाए रे? हाँ? कौनो बात नहीं, दूसर खरीद लिया है ना। दूसर खरीद लिया है, तोहार तो इहे बतिया हो गई। केहू आए सामान आने तो मुंह उठाए के दे देबू। हम ना जानत रहे बुढ़ऊ कि मतलब वो लोढ़ा चटनी और मसाला पीसे बदे ना, अपने आदमी के मारे बदे लेके जात हैं। अब तो जान गई ना। हाँ, जान अब कौनो सामान दिहे जी। जाने का बुढ़ऊ देख के आवत है, जवन चाल उनकर कपार फूटा बा, बिचारू कहत रहे, "हे भौजी, आपन लोढ़वा लेहे जा, लोढ़वा लेहे जा।" बाकिर हम कहे ना कि अगर अबहीं ही जबरदस्ती करे, उ जे अपने आदमी के ना होए, तो उ हमार का होए? हाँ, चल सही करी, लेकिन यही होगा कि अब पीसबी कहाँ से? अब लोढ़ा हमें खरीदे के होए दूसर। जाए द, आज बिना पीसा वाला मसाला के सब्जी बनाई देती, जाए के आज संझा के एक खिलोड़ा खरीद लिया। अरे, तो जौन हम चटनिया लिया रहे, उ कैसे पीसबी? अब का बताई? मतलब चटनिया ना, धनिया लिया रहे, ओकर चटनिया कैसे पीसबी? अरे बुढ़ऊ, तो कहाँ से पीसी, लोढ़वा ही नाई बना। तो कहा थे मिक्सर में पिसाई जाए चटनी धनिया के? लाइनिया ही नाई बा। का बताई, आज कैसे धनिया के चटनी कहे से मन का खाए के, तो तोहार तो एक तोहरा तो चार हाथ एक जी भाई भाई रहत, जना 9 महीना गदेला पेट में ले है, लार चुअत रहत, जब देखा पतोह का तो चटनी ले लिया के दे, कतो टमाटर के चटनी और धनिया के चटनी और अरे शांत रहा, अब हमरे पेट में गदेला का करे, तोहरे पेट में होई, हमरे पेट में का करे होए रे? हाँ? हाँ, जात है, लेकिन बुद्धि ना होए तोहरा कभाव। हाँ, तो उमर समय तोहर हो, हमार उमर समय हो। और ई पहले बताओ कि तई ऐसे बोल लेत हई बुढ़ऊ के, और तई के नाई लाज लागत है? हाँ? जब तोहरे ना लाज लागत है, तो हमरे के थक लाज लागे? ना बनावे के होई तो कायदे से कह दे, हाँ, हम ना बनावे ना बनाई, बनाई कैसे? जब लोढ़ा रहा हो तो पीस लेई, तो अब लाइन ना आइबा तो का अपने मुहवा में डाल के पीसी चटनिया? नाई, नाई, पतोह मुँहे में नाई, अपने मिक्सरवा में डाल के पीस दे। कैसे पीसी जब बुढ़ऊ लाइनिया रहे तब ना? कहिए से कहा थी इन्वर्टर लगवाई दे, इन्वर्टर लगवाई दे, ओके बदे त नाही पैसा रहे, रख लेही, बाकी इन्वर्टर ना लगवाई। अरे शांत और दुनिया भरे के काम बताई, हे कैला हो, कैला, कई कहाँ से लेही? 5 रुपया के धनिया बिना तोहर 50,000 के हम इन्वर्टर लगाई रे, हैं? हाँ, तब बस 5 रुपया के धनिया बदे ना हमहू आपन मिक्सर लइ जाए के ओमे पीसब न, फालतू गई में। और धोई धाई के हमें कुल रखे के पड़त है, तोहे का? हाँ, तो बैठ, तोहसे तो बहस करबई बेकार हो गई। चटनी का मांग ले, जैसे जनात हवे कि पहाड़ मांग ले। अरे, तो हम ना बोले, तू हमसे बहस करा, जा अपन काम करा। तेरी मौसी के लीलगाह ले जाए। आज खनवा पिनवा ना बनाई। चल थई आपन आपन जेके खाए को आपन आपन बनाई लिए। एक तो दुआर इतना गंदा होई गयो, अब बतावा, अगर साफ न करी ना तो हमार दुआर गंदा का गंदा ही रहे, कभो साफ न करई केउ। बताओ जना, हमरे मुड़े माथे कुल लिखा बा है, दुआर आंगन कुल हमही बटोरी झारी। केहू के चटनी चाहे तो केहू के का चाहे, केहू के एक एक ही फरमाइशे सब देत रहत हैं, जना हम नौकर है ये घरे के। लेकिन बुढ़वा गुस्साई गवा। चलो कौनो बात नहीं, ले जा पीस के दे दे। हे, का थी न हो, हे, हला हे। ए, लोढ़वा ले ला, हम तुआ आ रहा ना, मतलब बेचे वाला, तो हम चार पाँच ठो लोढ़ा लेके रख ले है, जरूरत ना तोहरे के। अरे तो दीदी, तू काहे के लेके चली आऊ है लोढ़वा? का भा? कौनो बात नहीं, तू रख ला। हम तो कहि के आए तोहके ना कि तू लोढ़वा रख ला, हमें ना चाहे। नहीं, हाला ले ला, अब हम चार पाँच ले खरीदे है ना, जरूरत पड़े तो फिर ले जा मांग के। चार पाँच ठे? हाँ। अब का करबू तू चार पाँच ठे? जैसे कहा जब मारी तो इतना तो फूट जात लोढ़वा, त हम कहे कि ये आपन रहे तो सही रहे, तो खरीद ले, अगर हमार बाई चांस चारों पाँचों फूट जाए, तो तहार मांग तब ले जाब। वैसे कौनो दिक्कत ना, वो चार पाँच ठे ले हुए, एक ठे ले ले, छह सात ठे हो जाए मिलाई के। ना है, दूसरे एक चीज है, वो जानता हूँ, के जान तोहरे घर के और बोले बोले। जब जरूरत जब पड़े तो फिर मांग लेबे। अच्छा ठीक बा, दे दे। तब खाना ना बनाई भाऊ दीदी कि नाई? नाई, खाना साना एक बेला बनाई थे, एक बेला ना बनाई। काहे? काहे का, एक बेला हम बनाई थे, बाकी सब खाए लेत है। ओकर बाद फिर हम खाए लेत शाम के, जो बचा रहे तो खाए नहीं, इतना खाए। कई दैया कहे है, जब आवा करा तो खोक के आवा करा। पागल है का रे? हाँ? खोखस का होत है? जैसे मुड़वा उड़वा ना तोपे रहित ना। कुछ ना बताओ। ठीक हौ तू ना? हाँ, हाँ, भला हमारा कुछ होए वाला बा। हाँ, हाँ, ठीक रहे के चाहे। अब बचाए उचाए के रहा करा तनी, और एकदम अपन ध्यान रखा करा ना। कर ये लोढ़वा का? यही वाला है बुढ़ऊ, देखा था कितना खून लगा बा। का भा? कुछ ना, कुछ ना। उधार लोढ़ा मांग के लेके रहे ना, हम कल लौटाए दे के जान। अरे, तो कौनो दिक्कत ना, हाँ, हाँ, लोढ़ा तू भाड़ा कौनो दिक्कत ना हो, ले जा तू, कौनो दिक्कत ना नहीं, चार पाँच खरीदे है ना। अच्छा, खरीदे है? हाँ। अच्छा, कौनो बात नहीं, गुस्सा तो ना हो ना? ना है गुस्सा नहीं, कहत रहे ना, तनका का हुए त आप तनी गाड़ी दे देता, दो चार दिन बिदा ले जाए त बाजार जाए के रहा। अरे बिल्कुल लेके जा, चबिया कहाँ बा? नहीं, नहीं, ए पतोहू, उ त का कही जात, कल ही तोहर भवा आ रहा, लइके ना पतोहू, लइके नहीं ना, तोहे पक्का हो दे लेकिन दे। हम तो देखे हो वहाँ। तो है एक लतिया है। हाँ? वो गाड़ी खड़ी हो तो? हाँ, गाड़िया, हाँ, लिया। लेकिन पंचर है, ए पतोहू। ना, ए ना जानते ना दीदी, संझा के भैया पंचर होई ग रहा, लेके गवा रहा है, तो लिया एक संझा के रख देस, बुढ़ऊ सोवा रहे ने, ना जानते। अच्छा, हाँ। लेकिन सुबह उठा होइए ना? सुबेरवा उठा रहे तो गड़िया के लेके गबई ना करे, नहीं से जानते ना। लेकिन हम तो दुगो रोज देख लेते हैं। अच्छा, कौनो बात ना, एक काम करा ना, कैसे ले जाबू? तू तो लेऊ न जाए पाइबू। अनवार भेजब पे चाबी दे दे, जा आए ले आ जाए। ठीक है, तेल ठीक है। हो ना? बिल्कुल, हाँ, तेल हाँ। अगर ना होई तो हम पैसवा दे देब, डलवाई लिहो। चलो ठीक है, कौनो बात नहीं, जा भेज दे, दे दी हाँ, ठीक है, जा, हाँ, जा। ठीक है। और ई बतावा, गड़िया बदे मना करत रहा, जब ये लोढ़वा लेके तोहार कपार फोड़त ना, तब तोहे पता चलतई। अरे, तो जब झुटकाई दे रहे कि ना हवे, तो का घरा मुजा देखे रे? देखत रही ही खड़ी होके, कहीं ना कि भाई दुअरवा से देखत हाँ, तो ला, नैहरे से लिया रहो, कौनो हमार हो गए, कौनो दिक्कत ना हो, जब ले जाए देबे ना करे ना, तब ना समझ देही चले। अरे, हमें मार ना खाए के बा बिचा, हम आपन कपार नाहीं फोड़े चाहे। पहले देखा, हमें कितना खून लगा बाटे। एक काम कर ना, ई लोढ़ा हटाई दे, दूसर आए लोढ़ा, ये ऐसे कौनो चीज पीसी जिन, बताई देत हई हम। अरे, तो आज चटनिया भर पीस दे तोहार। नहीं, नहीं, हम ई खुनहा लोढ़ा से हम चटनी खाबे रे, हैं? हाँ, पगले तो का भा, खुनवा ही लगा हौ ना, इंसान के खून हो, कोनो जानवर या भूत के खून नाई बाटे। एक दाईं अगर जानवर और केथौ के रहत त आदमी खाई लेते, लेकिन इंसान के खून खाइए रे, पगले थई का? वैसे सही बोलत है बुढ़ा। एक काम करा, तुरंत बाजारे जा, तुरंत लोढ़ा लेके आवा। हाँ? और दुइ ठे लेके आया, अब पूछा काहे के? काहे के? अगर दुइ ठे लियाइबा, हाँ। एके तो हम फेंक देब, हाँ। और दुइ ठे लियाइबा, एक ठे हम अपन चटनी पीसब, अगर वो मांगे यही तो एक ठे उन्हें दे देब। अब एक काम करना, घरे में त चटनी और लोढ़ा और कुल पीसी और धरी हुई, ठीक ना? बहरे जिन धर। और मंगनी आवत कह दी, लोढ़वा तू ही लेके रहू, फेंक दे, अब हमरे वो लोढ़ा पे ना पिसात। अगर कहि देब कि फेंक दे तो का हमार हाल करही? अरे कुछ ना करिहैं, जब मना कइ देबी तब वो सीधा कहे कि हमहू से जिन कुछ मांगू, बस यही कहे और कुछ ना करे। सही में? और का? तब एक दिन झगड़ा कइले का बुढ़ऊ, रोज रोज सामान मांगे आओ तो बुढ़ऊ मालूम बा, कलिया आए रहीन, कहा हमें चीनी दइ दा। आज सुबेरवा लोढ़ा, कलिया चीनी और लोढ़ा मांग के लेकिन आज टमाटर और आलू मांग के लेके गए रही। ये कुल सामान नहिकार देता है और झगड़ा करे के कोशिश करी जिन। अगर झगड़ा करबी तब तो मरबई करे। सीधा नहकार दी कि हमरे पास ना है। जब नहकार देबी तो उ यही कहे कि हमरे किहाँ तुहू आजुस जिन आऊ आने, बस यही कह के निकल जाए, समझी? ज्यादा लाग लगाव रखबू ना तो एक दिन मारे तोहरा मुँहा सुहा कुल फूट जाए, समझ जाऊ। और हम जात है बाजारे, लोढ़ा लेके आवत है। ठीक और बा, तो ठीक काम धंधा कहीं ना। जल्दी आया बुढ़ऊ, जल्दी आया ना। हाँ, ठीक है। मुझे काम करे के बाटे। हाँ, हाँ। हे भगवान, अब हम कैसे आपन पीछा छोड़ाई? अगर कौनो सामान मांगे आई के इनकार देहे तब? नाई, नाई, बुढ़ऊ के बाती में हम नाई आइब। जौन सामान मांगी हम दे देब, हमें आपन कपार नाई फोड़े को। अरे मोरी माई, सब्जी हम कौनी बेला के रखे है, कहाँ बा?